चिरौजिया हुआ सार हो। ए चिरौजिया, ये का करत ही वल्ला रे? वल्ला है ना, और का? तो सार घरा जाए को वल्ला। नहीं तो अपने वल्ला अंदर रखा। अब बस सार उ झापड़ मारब कि सारे नसवा तार उतर जाई, सार घरे वल्ला है कि रोडो वल्ला हो? घर ही तो वल्ला है भैया। सारे झटके का रे, मुँह ही का? ना, अब ये तो मूत का है ना हम। अरे इतना तेज गंधात है, जा सारे नहावा, उठ रे। नहीं। अरे सार रोडवा पल्ला हो, कुछ देखो उठ के सार कहाँ वल्ला हो तू? उठबा पहले, अखिया चिदुअर के ऐसी ताको, ऐसी, ऐसी। कहाँ वल्ला हो सार? अरे बाप रे! ए, चलो। अरे सार का करे इतना पी लिया था जब ना हजम हुआ था तब। हम घरे तोहरे न ले जाए पाए भैया, पहले बताइ दी थे, अब ये होई कि नहीं पिया लेके आए रहे। तू हम तोहरे बप्पा लगे फोन मिलाइ दी थे, नहीं लेके गए, मिलाइ दी फोन। नहीं बप्पा, लगे ना लगे। यार, अच्छा खासा तू वीडियो बनावा था, कौन से दारू खराब पिए के यहाँ? हेलो भाई लोग, का हाल चाल है? तो हम सब जावा जात है भैया नया नगर बाजार और बिलान दास भाई गाड़ी चलावत है। हाँ भाई, चलाई थे भर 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 भर, iSmart लिया भागा, हम जाई थे चाय पिए भैया। हाँ, तो आओ जगह पिए, एक बार पी लियो। और बहुत बढ़िया चाय रहा थे भैया, सनी होटल नया नगर। हाँ, हाँ, वहीं हमरे जाई थे, वहीं चाय पिया जात है, स्पेशल बनवाए के एक्स्ट्रा मा। हाँ, और बहुत बढ़िया चाय रहा था, कुल्हड़ मा मिला था, बहुत मजेदार चाय रहा। चीनी कम छोड़वाई था, बहुत तनी भर, चीनी ज्यादा नाहीं खावा जात है, नहीं तो दिक्कत होइ जाई। हाँ भाई, तो आप लोग अगर सनी होटल के दुकान पर चाय वाय पिए हो तो कमेंट मा जरूर बताओ। नया नगर। नया नगर मा। तो बाकी यहीं के लोकेशन देख लियो, हमरे गाँव के पक्की रोड हुए, आगे का नज़ारा देख लियो, बढ़िया है। इधर सागवान लाग है। तो भाई लोग, ब्लॉग अच्छा लाग होई तो फॉलो जरूर करो और शेयर जरूर कर दियो, है कि ना बिलान दास भाई? हाँ भाई, एकदम से अहमियत शेयर कर दो कि कम से कम ज्यादा नहीं तो 2 लाख व्यू चला जाए। हाँ, 2 लाख। हाँ। टारगेट है 2 लाख का, 2 लाख आवे चाहिए। हाँ। अब हम सब पहुँचे वाले हैं भैया, या देख लियो। रेहरा सादुल्ला नगर रोड। सादुल्ला नगर वाले रोड पर। और बनतो है रोडवा, हाँ। देख लियो। देख लियो, चारों तरफ, दोनों तरफ का पटरी खोदा है, देख लियो। ठीक है भाई लोग, बाय। बारिश मा एक बात है भाई, भले गंदगी कुल लंग रहत है, देखत हव पानी भरा रहत है, कीचड़ रहत है, लेकिन जौन हरियाली है ना, सिर्फ सावन मा देखे में मजा आवत है। देखत हो कुल लंग कितना दपा दप है। ये लाग मना कहा था कि सेल्फी पर सेल्फी मारी, लेकिन का बताई भैया, मोबाइलिया यार महंगा वाला ना लिहन, सस्ता वाला लिहन बाबू, क्वालिटी तू सब देखते हो वो कितना बेकार है। लेकिन अब अपने जौन भैया बजट है, वही के हिसाब से काम होत है। बाकी तो कमाए के हम परिश्रम करते हैं। देख लो, लौंडे हुए हमरे गाँव के, कितना कितना स्मार्ट है कुल। पीछे हमरे भाई साहब हुए, जे दतवा ठो तूरे हैं। और इधर के दृश्य देखो हमरे गाँव का, ये ई रोड हुए भैया, एक पौधा लगा है, एक पेड़ लगा है वहीं, और हमरे मशीन के घर हुए, इधर हमारा धान लगा है। देखो कितना लंबा खेत देखात है। ये हमरे गाँव का जितना लोग चाय पर चर्चा करत हैं, वो ये जूम करके दिखाई देते सबका, जूम ना होत भाई। ये वहाँ दे, वहीं होटल है जो यही झलिया देखात है, तो वहीं पर हमरे गाँव वाले बैठ के चर्चा करत हैं और दुनिया के बकचोदी मारत हैं, पानी बरसत है तो वहीं चाय पियत हैं। और बाकी सबके गाँव मा ऐसे होत होई तो सब भैया कमेंट कइके बताओ, दिखाओ अपने अपने गाँव के कैसा कैसा दृश्य है। आज तो बहुत सुहावना मौसम है, बारिश होए के बहुत चांस है, लेकिन बरसत ना है और पानी के बहुत ज़रूरत है किसान के यहाँ। यूरिया तो सबका मिल ही गए हुई। धन्यवाद। तो भाई हो, यह समय मौजूद हन हम लखनऊ में, यहाँ एयरपोर्ट के पास। तो जैसे कि अवधी सितारा टीम के मेन मेंबर, मतलब कलाकार बिलान दास, चिरौजी भाई, धर्मेंद्र भाई आधे बैठा हैं, बिलान दास उधर हैं, मोबाइल मा कुछ देखत हैं। हाँ भाई, यह कुल एडिट उडिट कर रहे हैं बाबू। वीडियो एडिट करत हैं। चिरौजी, तू का कर रहे हो? हम वही काम, कैसे लाइव आए हैं, जुड़े को जुड़ जाओ सब फटाफट। ना भैया, इनके लाइव मा ना जुड़े हो। तो मेन बात करित बाटे कि जैसे हम मोदी जी के आवाज निकाले का जाइत बाटे, निकाले का कोशिश करित है, लेकिन आप लोग का अगर थोड़ा बहुत अच्छा लागी तो एक प्यारा सा कमेंट जरूर कर दियो। बाकी अगर भाई आवाज ना निकाल पाई बराबर तो ओकरे लिए क्षमा चाहित है। तो जैसे मोदी जी लखनऊ मा आए होते ये जगह पर तो कौन मेरे को बोलते, जैसे मित्रों, भाइयों, बहनों, आज मैं 8 बजकर 10 मिनट पर लखनऊ में मौजूद हूँ। यहाँ का नज़ारा हमने देखा, बहुत ही सुंदर है, आकर्षक है। और यह जगह पर अगर मिथुन चक्रवर्ती होते तो वह कहते, ओए चपड़गंजू की औलाद, देख लीजिए, मैं लखनऊ में घूम रहा हूँ। मिथुन का थोड़ा सही नाहीं हुई। और जैसे कि शाहरुख खान होते तो कहते, अम्मी जान कहा करती थी कि भाई, शाहरुख खान के तो ना निकाल पाए हम, क्योंकि पहले कोशिश कर रहे हैं तो थोड़ा बहुत निकाल ले जा रहे हैं, लेकिन अब ना निकाल पाई। बाकी आप लोग का इन तीन जन मा केकर सबसे ज़्यादा कुछ मैच खाइस हुए तो कमेंट मा जरूर बताओ। बाकी लखनऊ मा हम काहे के लिए आए हैं, महेंद्र के मामा का लड़का हुए छोटू। बोला हो भैया। तो छोटू दुबई से कमाए के आए हैं, तो अभी लैंडिंग उनके होइ गए, लेकिन अभी एयरपोर्ट के बाहर ना आए हैं। तो जैसे आए जइहैं, कॉल उनके आई, जैसे एयरपोर्ट के पास जावा जी, उनका गाड़ी में बैठाए के फिर घर के लिए रवाना हो जावा जी। तो भाई, आप लोग का अगर ये वीडियो पसंद आए हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। बाय। भैया लोग चाय वाय हम सब पी के निकल लिया गया है वैसे। फिरोजी भाई, चाय कैसा? बहुत बढ़िया रहा। हाँ। तो भैया, चाय पी के दिल मा ये आए कि भैया, सुकून मिला। सुकून तो सुकून मिला। ये बताओ तो हम तो सब अरे, हम सब भाई। बात ना है, सुकून तो तोहरे सबका मिला हुआ है। पियाई दी भैया, चाय तो पियाई देने ना। अब हमें ऐसा लगा कि हम फिर से जिंदा भए। आओ, आओ भाई। तो भाई, चाय बहुत मस्त रहा। जी, शुद्ध शाकाहारी भोजनालय, बहुत गजब के चाय वाय रहत है। और चिरोजी देख लो, एकदम तैनात है, रेडी होइ गए है। चिरोजी भाई, गाड़ी संभार के चलायो। अरे यार भैया, जीवन बहुत अनमोल है। वह बताई तो थे। वैसे हम खिलवाड़ नहीं करी थे। हाँ। बाकी ये तो कबो कबो भाई जोश में आ जाते ना तो खींच देते सर देने। ए, लकवा खोल भाई। लकवा नहीं खोलत है। खोल रे। खोलो, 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 खोलो। का भय रहा? अरे सब खोल दियो भैया, चाय वाय पी लियो जितना जने सुबेरे सुबेरे वाले। हाँ। तो हम लोग जो है भैया चश्मा लगा के निकल रहे हैं एयरपोर्ट की तरफ। हाँ। हाँ। अब हम सब निकला जाते हैं भैया एयरपोर्ट के तरफ। ये एयरपोर्ट का का नाम है लखनऊ में, हम तो यह नहीं जाने। हाँ, चौधरी चरण सिंह एयरपोर्ट। चौधरी चरण सिंह एयरपोर्ट। तो भाई वैसे रवाना हुआ जात है। ब्लॉग में बना रहे हो, बढ़िया बढ़िया ब्लॉग डलबे, तो आप लोग देखियो जरूर। अब आएगो आगे अंदर भैया, और गाड़ी स्टार्ट करे जात हैं चिरौजी। अब का करत है? वीडियो डालत है भाई। वीडियो डालत है, देखो। तुरंत बनाओ, तुरंत पोस्ट करो भाई। हाँ। वीडियो तुरंत बनाओ, तुरंत पोस्ट करो। बना जुरते ढकियल दी थे फक से। वो मत देर ना लगावा जात तनिक भर। हाँ। तो भाई लोग, ब्लॉग कस लाग, ठीक लाग होए, नीक लाग होए, अच्छा लाग होए, मतलब तीनों शब्दों अक्के होए, तीनों के मतलब हो। तो आप लोग लाइक, शेयर, कमेंट, फॉलो जरूर करो, ठीक है? बहुत बुरा। तो भाई लोग, का हाल चाल है? तो मौजूद हैं इस समय है चिरौजी भाई, बताइए हम कहाँ मौजूद हैं, कहाँ हैं? भैया, हमरे सब रामनगर एक अवस्थी ढाबा है, तो वहीं चाय पिए खातिर रुका गए हैं। हाँ, पीछे देख सकते हो आप लोग, इधर ढाबा है और ये लखनऊ वाला रोड होए और घाघरा नदी हमरे सब ना गया है। हाँ। लोकेशन बहुत अच्छा रहा, लेकिन रुका ना के लौटत ना वहीं रुका जाए। बाकी ब्लॉग में कुछ बोला चाहत हो तो बोल दो, गाड़ी वाड़ी चलाए के कैसे फील हुआ? कसम से कहित भाई, अगर सवेरे पछलारा के उठे के कहा थे और उठ के गाड़ी चलाए के आए हैं, जान लियो 10 लाठी तो मारा है। अब मुँह पर देख लियो, रोहानी नाई है। भैया, हम तो नहाए धोए का ना, मैं गाड़ी चलावे नहीं रहे, नहाबो नहीं कि नहीं, अपने पता ही नहीं कि 2 बजे करेक्ट पहुँच जाबे, आवत आवत 4 बजाए दी। और यार, सोत रहा नहीं चिंते में। सोए गेन भाई यार, हम कल ही रात जागा रहेन, तो एक भैया नाई उठ पाएन। हाँ। लेट होइ गया तो नहाए नाए भाई, लेकिन अब भाई एक बात और बताई, इनके लागे 2 नंबर, जाओ फटाक से, नहीं तो लेट हो जाई। तो भाई, यहाँ के लोकेशन आप लोग देख लियो, पीछे रोड है और बिलान दास यहाँ अंदर बैठा है, दिखाई थे, लाइव है, देख लो भैया, लाइव है। हाँ भैया, लाइव हन। देखो, यूट्यूब पर लाइव चलत है, भाई लोग जुड़ा है, देखो, ब्लॉग बनावत है भैया। भैया, जितना जने जुड़ा हो लाइव में, यहाँ सब राजू राज कॉमेडी ब्लॉग यहाँ फॉलो कर लियो। इनके पर जाबो, सर्च मरबो राजू राज कॉमेडी भैया, चाहे यूट्यूब पर जाओ, चाहे फेसबुक पर जाओ, चाहे इंस्टाग्राम पर, तीनों आईडी वही नाव से, और जाए के सब जौन है फॉलो सब्सक्राइब पीएल के कर लियो। हाँ। और तोहरे सब कर लियो हमारे अवधी सितारा कॉमेडी। हाँ, कर लियो भैया। हाँ। यूट्यूब चैनल और फेसबुक और इंस्टाग्राम। हमरे ढाबा पर रुका हन। और यहाँ से पीछे बैठा है धर्मेंद्र भाई, कुछ चार शब्द। हेलो भाई लोग, कैसे हैं? मस्त हैं, सब लोग मस्त हैं। तो भाई, जो लोग देख सका जाते, चिरौजी की गाड़ी हुई, और बाकी आप लोग का ऐसे ब्लॉग वीडियो देखे के लिए हमारे आईडी का फॉलो करे के पड़ी, तो फॉलो कर लियो। और उम्मीद है कि आप लोग का ये वीडियो अच्छा लागे। फिर ऐसे ब्लॉग में बना रहे हो और बढ़िया बढ़िया वीडियो बनाए के डलबे, तो आप लोग फॉलो जरूर कर लियो ताकि आप लोग वो वीडियो देख सको। बाकी यहीं के लोकेशन आप लोग देख सकते हो, कितना सुपर है, मस्त है। पीछे देख लो, ट्रक जाते हैं। डीसीएम हुए। चलो ठीक है भाई लोग, बाय। तो हाय गाइज, हमरे मित्र यहाँ खड़ा हैं, देख लियो, राजू राज कॉमेडियन। तो वो जाते हैं चूतिया के चार पहचान बतावे, तो बताओ हो। पहला पहचान ये है कि भैया जैसे कौनो काम करत में थोड़ी देर के लिए सनपात जात हैं, जैसे कि मोबाइल उठावे के है, जैसे चार मनई बैठा है और बीच में मोबाइल रखा है, जिन्हें कहेन कि जाओ हो मोबाइल उठाए लाओ, तो ऐसा मोबाइल रखा गया, उठावे तो कुछ देर सोचे थे कि उठाई कि ना उठाई, चार मनई का कहिहैं कि काहे मोबाइल लेके जात हो। पहला नंबर तो यही, जैसे कॉन्फिडेंस के साथ में जाओ, जैसे तोहार चीज हो, तू एक बैग उठाए लेके चल दियो, केउ बोलबे ना करी। पहला पहचान ही। दूसरा ई कि जैसे तोहार खुद के पैसा केउ लिहा बाटे और तू उनसे कहे करती डरात हो, गए उनके लगे और कहत कहत तो नाई कह पायो। दूसरा नंबर ई। तीसरा नंबर जी हाथे में मोबाइल लेके हमार वीडियो बनत है, ये चूतिया है, क्योंकि खुद के चैनल हुए, ये खुद अपना नाई बोलते, हमसे बोलवावत है। एक ठो तू बता दियो। हाँ? एक ठो तू बताओ। एक ठो भैया, सबसे बड़ा चूतिया आदमी यही मेर होत है कि भैया उनके अकिल नाई रही, पहले कोनो काम करे के होई तो पहले पैसा के बारे में बात करत है। हाँ। इन्वेस्ट नाई करा चाहत है। तो कुल वीडियो भैया जितना सर चूतिया बताए नहीं, सिर्फ हमार शकल देख के बतावत हैं। बना रहे हो वीडियो में, यहाँ बहुत अच्छा लाग होई तो शेयर कर दियो, नहीं तो फिर डिसलाइक कर दियो। क्या मजा आ रहा है भाई साहब, यही मेर मजा तो जिंदगी में ना मिला रे। बाप रे, 200 रुपए में कितना मजा आइ गवा। अरे बाप रे। क्या मजा आ रहा है भाई साहब, यही मेर मजा तो जिंदगी में ना मिला रे। बाप रे, 200 रुपए में कितना मजा आइ गवा। कहाँ हो बिलान दास, बहुत सज धज के यार। अरे यार, अब का बताई, जाई थे अपने बप्पा के ससुरारी। मारब सारा बगिरिया वो भड़ाक से, डायरेक्ट ये ना कह पाते हो कि जाई थे अपने नाना नानी हियाँ। अरे यार, तब का बताई दी तोहका? अब ऐसे कही देन कि जैसे तू सनपाता रहत हो हरदम, तब तुम्हें डायरेक्ट बप्पा के ससुरारी बताई, तब तू समझ पाते हो ना। भाग जाओ सा, मारब गिर जाबो तो नहीं सनपाता रहित है हम। तो हाय गाइज, हमरे मित्र यहाँ खड़ा हैं, देख लियो, राजू राज कॉमेडियन। तो वो जाते हैं चूतिया के चार पहचान बतावे, तो बताओ हो। पहला पहचान ये है कि भैया जैसे कौनो काम करत में थोड़ी देर के लिए सनपात जात हैं, जैसे कि मोबाइल उठावे के है, जैसे चार मनई बैठा है और बीच में मोबाइल रखा है, जिन्हें कहेन कि जाओ हो मोबाइल उठाए लाओ, तो ऐसा मोबाइल रखा गया, उठावे तो कुछ देर सोचे थे कि उठाई कि ना उठाई, चार मनई का कहिहैं कि काहे मोबाइल लेके जात हो। पहला नंबर तो यही, जैसे कॉन्फिडेंस के साथ में जाओ, जैसे तोहार चीज हो, तू एक बैग उठाए लेके चल दियो, केउ बोलबे ना करी। पहला पहचान ही। दूसरा ई कि जैसे तोहार खुद के पैसा केउ लिहा बाटे और तू उनसे कहे करती डरात हो, गए उनके लगे और कहत कहत तो नाई कह पायो। दूसरा नंबर ई। तीसरा नंबर जी हाथे में मोबाइल लेके हमार वीडियो बनत है, ये चूतिया है, क्योंकि खुद के चैनल हुए, ये खुद अपना नाई बोलते, हमसे बोलवावत है। एक ठो तू बता दियो। हाँ? एक ठो तू बताओ। एक ठो भैया, सबसे बड़ा चूतिया आदमी यही मेर होत है कि भैया उनके अकिल नाई रही, पहले कोनो काम करे के होई तो पहले पैसा के बारे में बात करत है। हाँ। इन्वेस्ट नाई करा चाहत है। तो कुल वीडियो भैया जितना सर चूतिया बताए नहीं, सिर्फ हमार शकल देख के बतावत हैं। बना रहे हो वीडियो में, यहाँ बहुत अच्छा लाग होई तो शेयर कर दियो, नहीं तो फिर डिसलाइक कर दियो। भैया, कुछ प्राइवेट मास्टर का हम देखे हैं ना कि सुबह में काम करे के मारे घर से किरिच बनाए के और सुबह में निकल ले हैं और अपने छोट भाई का कह लिए हैं, ऐसा है कि भैंस गोरू का चलाए खवाए दियो, खेते में कौन गुड़े के जाए के गोड़ लियो। दो बोरा यूरिया रखा है, बोए दियो। और बोए दियो। और अपना किरिच बनाए के यहीं स्कूले में है, पूरा दिन कटिहैं। और जब शाम के हैं तो पूछे, "कमवा करे रहा हो?" तो कहूँ जो कही दी भाई कि "नाही भैया, चला गया ना थोड़ा काम से घूमे उमे।" तो कब मार के हड़कियाए रही हैं कि "सार, तू घर के काम नहीं करत हो, बहल्ला हो गई, हो गई, हो गई।" और कितना तनख्वाह पर पढ़ावत बाटे, 3500, 2500, जोन की आजकल रिचार्ज के पैसा ना है, है कि ना? सही यार, रिचार्ज तो तो भैया, हम बेइज्जती ना करी थे, हमार कहे के मतलब ये है कि भैया, प्राइवेट मास्टरों लोग मेहनत करत हैं और मेहनत से पढ़ावत हैं, ईमानदारी से पढ़ावत हैं। सबसे ज्यादा तो मेहनत प्राइवेट मास्टर लोग करत बाटे। लेकिन सैलरी बहुत कम मिलत है। सैलरी बहुत कम मिलत है, उनके मतलब खर्चा ना पूर हो पावत है। तो भैया, जैसे प्राइवेट स्कूल वाले वीडियो देखत हो तो आप लोग उनके तनख्वाह बढ़ावे का थोड़ा निवेदन हमरे सब करा जात बाटे। अब बढ़ाई दियो, ताकि उन्हों के खर्चा खराबा पूर हुए, 8-9 हजार तो कम से कम करबे करो। सही यार, जूता चप्पल का और निरमा साबुन का तो पैसा मिल जावा करे। हाँ, कम से कम घर वाले ही ना कह पाओ कि सार पढ़ावत हो तो कई रुपया दियत हो कमाई के। सही है। कुछ ना कुछ बचे के चाहिए। बाकी चिरौजी कुछ जानत हो तो बोल दो भाई। हम भैया यह जानित है कि हमहू 2 साल पढ़ाए हैं। हाँ। कसम से कहते, तेल, साबुन और पेट्रोल का पैसा नहीं पुरिया रहा भाई। तो भैया जितना जने अगर प्राइवेट मास्टर लोग देखत हो वीडियो तो शेयर करो दबाई के अपने प्रिंसिपल के लगे, प्रबंधक के लगे, ताकि आप लोग का तनख्वाह बढ़ सके। धन्यवाद। हाँ। ये बताओ, कॉमेडिया में कमवा कई के तो केस लागत है? कॉमेडिया में कमवा कई के बड़ा नीक लागत है। ठीक है गाइस, तो वैसे ये टाइम हमरे कॉमेडी महिया एक ठो और जनी आ हइन, जेका हम भौजी कहत हई। तो उनके रोल काफी ज्यादा अच्छा रहत है, मजा आवत उनके साथे काम कई के हमें। अरे तू हमरे बारे में कहा यार, दूसरे के बारे में पक्का ही लागी। टकलवा, टकलवा के बारे में का कही बताओ, देखो तो टकलवा अभी निकरे बार ना आवा शुद्धे से। सही बात है भैया, ई बरोबर वैसे पाक गए, बार ना है आए मेरे। हाँ, वो है ना, वैसे पाक ही गवा है। तो गाइस, अगर वीडियो ज्यादा से ज्यादा सब जने लाइक कर दो, और वैसे हाँ, ये का हम कुछ भी बोली थे, जैसे रे टे कह के, तो आप सबके लागत हो कि अपने से बड़ा बाटे, इनसे बड़ा है, लेकिन काहे ररियाए और ये बोला थिन। हम लोग दोस्ती के नाते ऐसे कुल बात करा जाता है, ठीक है, बराबर हम लोग मानी थे, ई ना कि छोट बड़ा। अगर हाथ दे ही बात पर। अगर इहे कुल कह के वीडियो बनाओ जी ना, तो चलबे नहीं करी, इही वजह से गाइस। तो भैया, रिश्ता के लिए तोरे सब गलत ना समझा करो, जान लो, ई फालतू दुनिया जौन कहा था, ओका ठीक है, लेकिन हमें सबका एक परिवार की तरह सबका बिहेवियर है, परिवार की तरह रहा जाता है। बाकी तो सबका मर्जी, जौन सोचे, कुछ सोचो। धन्यवाद। धन्यवाद। हेलो गाइस, कैसे हो आप लोग? तो उम्मीद है कि आप लोग एकदम बकचोद हो, मादरचोद हो। भाई, हाँ। जैसे प्रधान जीत गए तो उनके एक प्रधानी रहत है, लेकिन बीडीसीए जीत जात है, हाँ। तो उनके का भूमिका रहत है हो? उनके भैया भूमिका बता दी का रहत है। हाँ। जब तक वो चुनाव लड़त बाटे ही, हाँ। लड़ता टाइप पर मुँह मारा बब्बा। वो नाहीं बन पाई यार। बक। चल बोल, चल राजे। ये बताओ राजे। शूटिंग का वीडियो भैया खत्म हो गया है, तो टाइम मिला है तो कुछ दुइ शब्द कहा चाहते हैं। कहाँ हो दुइ शब्द? मैं यहाँ दुइ शब्द कही थे भैया कि ये जे चिरौजी है, हाँ। ये बहुत इरखहा है। हम का इरखान बाबू? ये वीडियो में यहाँ ना बुलाओ ना, तब वो आई लबर लबर करे रहा थे। अरे यार, सब फोन करत है अगर 1 मिनट लेट हो जाए तो। हाँ, तो आप लोग से भैया रिक्वेस्ट है कि वीडियो कौन में चलाए दे तो बड़ा लाचार है भैया। अरे यार, इतना बड़ा लाचार ना है जौन मेरे कहा तो समझो। कहत रही कि ऐसे ना करिए तो कुछ दिन बाद अपन दोनों हथवा काट के लूला बन जाबे, तब कहा भाई हम कैसे खाई पी, ऐसे बनाई वीडियो। मने भीख मांगब भैया। अरे हाथ है तो दुनिया के मेहनत काम मजदूरी कई के कमाए धमाए के लड़के बच्चन का पाल लेबे, और हथवा ना रही तब का करबे हम? तब का करबो, जाबो कहूँ गांड मरइबो। वो मत, हाथ की जरूरत पड़ी ना है। अरे तो ना ही पड़ी, लेकिन और कुछ तो हथो सुहराव तो परत है। ना है तो सुहराई पीछे वाला ना। अरे। तो भैया आप लोग जो है वीडियो शेयर कर दियो। धन्यवाद। भैया लोग, हम हो भैया पहुँचे ना सथवा नहीं सबके, लेकिन हम अभी तक एको रील नहीं बनाए थे। ये सब 10-10 ठो डाल चुके हैं। मतलब 10 रील में अगर 1-1 डॉलर जोड़ो तो ये सब मतलब 900 रुपये काम कर चुके हैं। 900 का एक है, 900 का एक है। हम एको रुपया के काम नहीं किए। बाकी अब हम पहला रील बनाए डाली थे और राजू देख लो, आगे लगे हैं आगे पीछे से। महेंद्र यार भिड़ा है, हम अकेले भिड़ा है ना। का करी बाबू, रुपया, ये सब कुछ का करवावत है, रुपया। भैया सिर्फ वीडियो बनावत। और देख लो इधर है, तो ये सब देख सकत हो, कितना गाड़ी भर्र भर्र आवत जात है। देखो कितना गाड़ी लागी लखनऊ में। यहाँ भैया हम खड़ा हन और वीडियो अबे डांटत है कि इनहू का डलरवा बन जाई। भाई लोग एकरे वीडियो का सपोर्ट ना करे, सपोर्ट ना करे, मतलब इनके कहे के मकसद ये है कि सिर्फ पैसा हम कमाई, चाय के पैसा ये निकाले खातिर 50 ठो रील बना बना डाली, नौ रील, 10 रील बनाए नहीं, 900 रुपये काम कर चुके हैं, अगर 1-1 डॉलर जोड़ लो तो, है कि नहीं? हाँ। अब हम पहला रील बनाई थे, वो मान के पिरात है। का पिरात है वो तो है? 1-1 डॉलर बटोरो, बटोरो। एक ठो उ ले लियो कटोरा। हाँ, उनके मार्क जुकरबर्ग अब महेंद्र भाई। जाए का। अब पहले से 1-1 डॉलर बहावा। अब ये देखो, ये लाइव है। और भैया जन और आधे बैठा कहाँ हो? करो भाई मुलाकात जल्दी। हाँ, बिल्कुल भैया, बिल्कुल। क्या हाल है? तो जन हो भैया, पुरान खिलाड़ी हुए हैं, पुराना चावल हुए हैं। इधर देखो। अब भैया लखनऊ आए ना यार, तो कहाँ मोटरसाइकिल? तो धन्यवाद भैया लोग, वीडियो पर डाल दी थे, लाके देख लियो। तो भैया लोग, टाइम हो चुका है एयरपोर्ट के लिए, एंट्री जाए थे हमारे। हाथ हो तो बुला ही लियो ना। याद देख लियो, यारू फोन करे है, बतुआत है भैया। और वीडियो बनावे के लिए वो फोन पर फोन करत है और राजू जो है टीका लगाए के बिगवा का आँख निकारे हैं। बिगवा का कहे क्या निकारे बे? भेड़िया उनका। कहाँ बिगवा का निकारे? देखा तो अखिया से ततिया ततवा उधरे है। तो बताओ, हमारा आँख बड़ा है, बिगाड़ू इनका है, राजू का? एक बड़ा है भाई, हम पहले न हार माने। हैं? और सबसे बड़ा अखिया वाला यह दे लगिया है, ततिया तत है। भगवान बैले वाला अखिया इनके फिट कर दे। ठीक है, ठीक। तो ठीक है भैया, वीडियो डाल दी थे, देख लियो। बहुत बेकार। ये का है यार? अरे गिर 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 बहुत। तो भैया, इनका सर सामान यहाँ नीचे रखा है। अरे भैया। फिरोजी भाई, हाथ मिलाए ली। इन्हों भाई आए हैं। हमहूँ हाथ वाथ मिला ली भैया। उठावे वाला सिस्टम यार। उठाओ चिरोजी सामान। यार, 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 पूरा फिट। चिरोजी भाई सामान के साथे साथे ड्राइवरियो करत हैं। तो भाई, बारिश तो हल्का फुल्का लखनऊ में हुआ था एयरपोर्ट पे, यहाँ देख सकत हो। तो भैया, हमरे सब सामान एयरपोर्ट लेके के बाहर निकल चुकन है। अब यहाँ पे जाए पकड़ो का सीन करिया बोली। बाकी जौन है भैया, देखो कितना बढ़िया लोकेशन है, हल्का हल्का बारिश होत है। भाई, 2 साल के बाद मा, मतलब 2 साल होइ गए, 2 साल के बाद मा इंडिया मा कदम रखी नहीं। पकड़ रख दिए एक बारी भैया, या तो पकड़ लियो यार। हाँ, तो ले पकड़े हैं। कहीं से अगर इस जाए वाले हो तो उनको कमेंट मार दो। हम उसी एयरपोर्ट पर हैं, लखनऊ में हम हैं। अरे यार, ये सब सामान में नहीं रख पावत हैं। और बाकी सब ब्लॉग बना, नाही, अब की चली आओ। 1.5 लाख, कोनो दिक्कत ना है। Thank you, शुक्रिया। तो वहाँ से पहिर के दूसर चीज आयो रहा, दूसर बुशर्ट रहा। सर, how. ए, रुक रे। चालू है ना? कैमरा नहीं चालू रहा भाई, ब्लॉग बनावत रहिए हमें, और सितारा का एक्टर में हम। ठीक है। तो देख सकत हो भाई, भीड़ कितना है इसी, बहुत ज्यादा। गुटखा ना रखे हो यार भाई। कौन चीज का अमल लाग है? गुटखा, गुटखा। विमल का? नहीं, हाँ। रजनीगंधा। जवान है को छोटुआ भाई, एकरे दाना वाना निक से लाग जवानी वाला। और नीक काम किया भाई। ए भाई, ई जवानी वाला दाना निक से तू? ना। हाँ। ए ड्राइवर साहब, गाड़ी हटाओ। ए, नहीं, मस्करा नहीं हो। ए भैया, 10 मिनट का टाइम है, बस ऐसे तू फोटो खींच दियो बस यार। तो ठीक है भाई, ब्लॉग बंद करके धर्मेंद्र का फोटो खींचे जाए थे। नहीं, नहीं, 10 ही मिनट का टाइम रहता है। Hello, hello. लियो भैया, दो फोटो खींच दिया। महेंद्र भाई का देखो, ब्लॉग बनावे में भिड़ा है। लखनऊ। बढ़िया चीज मिली तो आप लोग का दिखाई, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, स्वागत है। ए भाई, आई सब तो फोटो खींच दियो बच्चा। अरे यार, तो फोटो ए, आई कह दे भाई, कह दे लखनऊ एयरपोर्ट खड़ी आए थे, ठीक है? सही पे छोड़ा। चश्मा ना लगाओ, चश्मा। भाई यार, अब रहाई दियो यार। अब रहाई दे, आई से चश्मा। आई से कह दे लगाई दिया। ये आई से लगाई दियो यार। तो भाई, छोटू भाई मिल चुके हैं, बहुत बढ़िया लाग इनसे मिलके, 2 साल बाद हम मिले हैं। भाई, पूरी माई। तो भाई, ये जितना दुबई में कमाएंगे ना, उससे ज्यादा हम वीडियो बनाए कमाए लेबे। हाँ, ना, और ज्यादा दोस्त, और ज्यादा। अरे, और ज्यादा यार। नहीं तो आपन एक्सपीरियंस बताओ, दुबई में कैसे का रहा? ओ, रुक जाओ, सब्र करो भाई। तो सोचे ना कि आईफोन लेके अइबो भाई, देखो। आईफोन नहीं ला। हाँ। अल्ट्रा लेके आए भाई। और चिरौजी इतना सनपतहा ड्राइवर है कि भाई ले जाके अलगे ले जाके दूसरे गेट पर पहुंचाए दीस। देखो तो कस ब्लॉग बना है, आईफोन से चापे हैं धई के। तो ठीक है भाई, ब्लॉग आप लोग का अच्छा लगा होई तो लाइक शेयर कमेंट जरूर करो। आईडी पर नया हो भाई का तो सामान वामान रखवाओ ना आए रहा। तब तू है, तब का रखी हो?